आज बेवफा आई, लाओ आज दुदरैया चबवाई डारी। कई रोज से कही तो रहन कि जौन है कि बेवफा आवे तो दुदरैया चबवाई ले, आज मौका है। आ गुठला बच्ची हमारी नंदा है, चबवाई ले अपन। आई का नंदा रानी, ई गोबर अब लइके कहाँ का जातू है? भौजी, तुमहिन त कहे रहे काली कि जौन है कि काली बेवफा दुदरैया चबवाई डारी, त हम कहा ला भरी लाई जाए, अपन दुआर मुहार लीपी डारा जाए। आई त बच्ची, केतना लीपे पोते का नंदा रानी, बैठा जा चुप्पे, तुमहू अपन लड़िका संभारो, हम लीप पोती डरबे, तुमहू जौन तरीजु करतू है। तब का भवा भौजी, छोटकी भौजी, मंझली भौजी कहती जाए त नहीं काम धंधा करी थी। आय बच्ची, करतू होइया उनकी कहती करवौती हुई पंचे, हम ना करउबे अपनी नंदा से काम। काम धंधा कराए खातिन, करे खातिन थोरे चार रोज का नैहरे आई त, आय? हमहू का यहाँ पापा लागी, भौजाई आई हिन तुम्हारी, काम धंधा हमहिन का करे दियो बहिनी, जानियो, तुम अपन जौन जा अपन लड़िका संभारो जाए। तब का बा भौजी, लड़िका अम्मा लिए बैठी तो है आगी लगे अपन जौन है, लाम लिपवाई पुतवाई लई हाली से, फिर मेहरियन का बुलौआ दया जाए। आखिर अपने ससुरे में नहीं काम धंधा करी थी, हैं? हमार नैहर आई करबे करब तो का हुआ, पहिले नहीं करी त रहन। हमार गुठला नंद का स्वभाव ही दूसर है। एक चंपा चमेली होरी बहिनी होरी अउती है, तो न, जौन है, इतना काम, इतना काम, चाहे जितना रहे ना तो करी है, ऊपर से और काम, काम पर काम बताए रही है। चलो अच्छा, फिर रखा हुआ पर पानी लेके आई था, दुई जने साथ में लीप पोती डारा जाए। हे भौजी, तुम बुलौआ लौआ दे आ जाए, इतने दुआर हम लीप पोती डरबे, जाओ और धंधा धंधा कर लिया जाए। ठीक है बच्ची, तुम आई जातू तो तिनी का सहारा मिल जात है। नहाए धोए के खाना पीना बनाए दे, जब नहीं मनसवा मनसवा तो खाई ले हैं, लड़िका बच्चा खाई ले हैं, सासू अम्मा खाई ले हैं, बाकी हम पंचे त अपन दुदरैयन के बादिन में खाब। हाँ भौजी, उ त है यही। ए भौजी, हमरिया पंचन के ससुरियन में यहाँ बताओ चलत है कि जितनी दुदरैयन वाली मेहरिया उती हैं, चाहे सात का चबवाई जाए, चाहे 14 का, यहाँ डबल दोहरी वाली, सबका पूड़ी सब्जी खवाई जात है। तब का ऐसा करी ना कि सात जनिन का त चबुआवइन का है, कहरी दुदरैया, हमहू पूड़ी सब्जी का इंतजाम कइ लई। हाँ भौजी, नीक लागी, सबके साथे खानो पीना होई जाई, आ तिनिक अच्छा लागी, तिनिक नवा नवा जौन है कि प्रथा शुरू होई जाई तब। तब ठीक है बहिनी, हमहू चली व्यवस्था कइ लई, चला फिर। जा भौजी, हम लीप ले आबे, जाओ अंदर के भीतरे रसोइया से तैयारी कइ लिया जाए, फिर मेहरिया तो बोलावे कहीं आखिर। तो लीप पोती के तुमहिन बोलौआ दे आयो, हम अपन जौन है कि भीतर एक काम रसोइया का संभारे लई थे। चलो ठीक है भौजी, हम लीप पोती के बुलौआ दे अउबे। चली बहिनी, तुम आई जातू तो हमहू के थोड़ा आराम ही मिल जात है। आई हाँ बहिनी, नंद हुए तो यही तने कि बिना कहे काम धंधा करवाए लिए तब तो ठीक है। कहे के तो हिम्मत नहीं पड़तई। हाँ यार राम सहाय, का बताई, सोची तो हमहू रहन कि अब नवा साल बीतिन गवा है, चले आई तो अपन कतने दिन के आखिर हर जकर बहिया बैठ के मेला मेला होइन गवा है गाँव क्या। अब चले आई तो अपन कुछ दिन कमाई तो चले आ भैया, अब कंपनी में यहाँ प्रमोशन मिल रहा है, हाँ, तोहार प्रमोशन होइ जाई, तनख्वाह बढ़ि जाई। देखा फिर टिकट टिकट देखा यार, ऑनलाइन वैसे से होइ जाए तो रिजर्वेशन करवाई दियो। हाँ, तो अपन जौन है कि दुई एक रोज में यहाँ चले आई तो। हे कल्लू का बाप, फोन रखा तो तुमका हम बताई। हेलो, जाना धरी दिहिस फोन। का कल्लू के बाप, हम कहा रहे कि आई जाए तो तिलवा, खिचड़ी, हप्पू नूर, सब करके तब जाए कहाँ? अरे तो हप्पू नूर तोहार होई गा, नवा साल होई गवा है, आय, आ जौन है कि तिलवा होइन गए, खिचड़ी अपन मनाई लिया। अब जाई तो एक कंपनी में यहाँ जौन है कि अब प्रमोशन होई रहा, जौने में यहाँ नवा नवा काम लाग रहा है, चले जाबे तब सबके संभ्यार में हमारो प्रमोशन होई जाई ना, तो थोड़ा तनख्वाह अनख्वाह बढ़ी जाई। हले खाना खाई लियो, कहूँ नहीं जाके, जब तक खिचड़ी हमारे नैहरे से हमका खिचड़ी न कराए लायो, जब तक कहूँ जाए के नहीं बताए दई था। बात का समझा करू, अगर अबे न जाबे प्रमोशन न होई तो हमार तनख्वाह जौन है न बढ़ी। अबे जत्ते जने हुआ सबके प्रमोशन धड़िल्ले से मलिकवा करी रहा है। अरे यही संभ्यार में हमारे होई जाई प्रमोशन, तब तनिक तनख्वाह बढ़ जाई, खर्चा पानी कहीं दिक्कत हुआ तो जौन दिक्कत ना होई। हम नहीं जानी तार मोशन प्रमोशन कहीं। अबे जाई का नहीं खिचड़ी नहीं हमका त्योहारी करावे चले का भाई। ठीक है नैहरे, अम्मा बोलाइस कि दमाद कहीं लइके साथी आयो। जब से बम्बई कमाए लागे 4 साल होई गई हैं, आज तक का हमरे नैहरे गए हैं हमका लइके कहियो? जब देखा जब, जब देखा जब हमहिन नैहरे अकेले चली जाइत है। आशा बोलाई नहीं अम्मा कहीं दमाद कहीं साथे लइके आए बेटी, हमार देखे के मन है। भौजी, ए छोटकी भौजी। आ, आ, गुठला बच्ची। बैठ जा दे, तोहार भैया खाए रहे, तुम्हारी खातिन तहारी निखार दई, गरम गरम खाए लिया। अरे भौजी, भुलाए गई, दुदरैया आई आज। कालिन संझई नहीं कहिया तो कही दीहिन ना बड़की भौजी। चाह वाह तो नहीं पी लिया? नाही गुठला बच्ची, चाह पानी नहीं करा, हमरे ध्यान है कि हम जानी कहा तुम न चबाओ कि चबाओ, हमका नहीं पता रही ना। नाही भौजी, जब हन तो चबाबे काहे ना, जब नहीं कि ए भौजी, बड़की भौजी तो खाना रोटी दाना बनाम जुटी, हमसे कहीं जा सबका बुलौआ दे आ जाए। उनका आवे के चाहिए बच्ची कि तुमका आवे के चाहिए? आज एके घर की दुदरैया आही। भौजी, तब का भवा, हमहू तो बहिनिन बिटिया आहिन यही घर की। हे गुठला बच्ची, बुरा ना मानियो, लेकिन देवरानी जेठानी का काहे खातिन देवरानी जेठानी होती, नंद नहीं होती। अच्छा, तो ऐसी बात है तो भौजी के पठाई दिया तुम्हरे घरे, बाकी हम सबके खिया दे आई जे बोलौआ। अब का पठाई दिया? हाँ बताओ, आई नहीं गई, चली आओ भाई, चलो। जा इनका तीन खवाई पियाई दे, लड़का का अपने खवाई दे, कलुआ का यहाँ जौन है भैंसीवन का खोल दे, जाए कलुआ चरावे जाए, ऐसी तो हम दुदरैया चबाबे है बैठ के। ठीक है भौजी, हम जाए थे मंझली भौजी खिया। हे भगवान, अरे चाहे हम बोलाई चाहे बड़की भौजी, बात तो यक्का है, हमहू तो यही घर की बहिनी बिटिया आहिन। छोटकी भौजी तो अन्नासई बिना मतलब कमी में कमी निखारे रहा था। सुन लिहा, समझ लिहा बात, कहिया केहू का जाए वाए का नहीं, रिजर्वेशन टिकट नहीं करावे, बताए दई थे। अब खाए लियो हाली हाली खिचड़ी, तहरी ठूसी लियो, ठीक है? जइहे बम्बई, थोड़े दिन और नहीं रुकी सकत, एक तो बोलाए बोलाए वो भइये, तब बिना खिचड़िन करे चले जइहे। हमरे जौन है नैहरे घूमे के तो इनका कहीं मने नहीं करत है, अइहे और यही गाँव से लौटी जइहे। हमार महतारी बाप कुछ आबे न करे, खाली नहिन के महतारी बापन का सेवा करब बस जिंदगी भर। बाकी हमारे महतारी बापन से न कहीं फोन पर बात करिहे, न तो कहीं मुलाकात करे जइहे। चलो फोन करके वैसे बताई दई कि हमार टिकस ना करायो, बड़ी जिद्दिन मेहरिया हमारी। हाँ दीदा, का हाल चाल है? अरे दीदा, घूमी आओ तो हमरे निया घूमी जा तू। अब का करी बच्ची, ठंडी का महीना, जाड़े पाले में कहाँ कह के घरे जाए, अपने घर में आगी भापी जलाए बैठी रहा। अरे दीदा, तोहूँ जस बात करतू है, तो कहीं हमरे घरे आगी भापी ना मिली? बुढ़ाई नहीं गई दीदा जैसे एकदम। हाँ, नहीं तो। अब बुढ़ाई का बहिनी, पतोहिया वाली हमहू होई गए ने, हैं? आसो नहीं, अगले साल जौन है कर दियाबे लड़का का अपने बियाह, त सास बन जाबे। हाँ दीदा, उ तो बनिन जइहे सास। आओ बच्ची, खाना पीना सब होई गवा? नाही दीदा, आज हमार जेठानी दुदरैया चबवाए रही, तब काम धंधा करे बैठिन, बोलावे का मनाई था कि आवे बोलौआ दिए तो जाई, नहाए धोए, यही घामे मइहाँ खटिया डारे बैठी हन। अच्छे, अच्छे, आज बेफे तो आबे करे। देखा भौजी बतलात है कहू से। अच्छा या दीदा, रखी, हमार नंद आई। ठीक है बच्ची। आ, आ गुठला बच्ची, आ बैठा हुआ है। हे भौजी, बैठे नहीं आन, चलिए ना का दुदरैया चबाए। अरे तो बच्ची, हमहू बोलौआ दिए का मनाई तरहन कि आवे बड़की जिज्जी तो जाई। बड़की भौजी खाना दाना में यहाँ जुटी है, हमसे कहिन जा सबका बोलौआ दया, तो हम ही नहीं आए ना। बता, बता भला, हमरे दुआरे बोलौआ दिए आवे में मोटका को आफत है। अरे ऐसे नहीं हमरे दुआरे अउती, कम से कम यही बहाने चली अउती, नहीं नंद का पठाइन कि जा बोलौआ दया जाए। ये वो नाती बड़की भौजी कहिया, बतावा भला, हमार बोलौआ दिए कहू का नीक ही नहीं लाग। तब भौजी पठाई जाए का फिर बड़की भौजी का? अब का पठाई है जाए, अब तो चली नहीं आई बोलौआ दिए तो फिर अउबे करब, लेकिन आवे का ना चाहिए तो वहीं बताओ गुठला बच्ची, हैं? आखिर उनकी देवरान ही आहिन, देवरान के दुआरे मनई यही बहाने चला आवे, ऐसे नहीं अउती तो कहियो। नहीं, नहीं भौजी, बात तो तोहरी सही है। अब अउरी दई हम कहियो अउबे न करब, बोलावे कह दिया, अबे भौजी तो वहीं जावा करो। खैर होइहे, चलो छोड़ा, कोनो बात ही नहीं ना। हम उनकी तना नहीं सब चीज मानित दानित है कि जौने केहू के दुआरे न जाए। अरे मानित कि खाना दाना बनावे में लागी, तुमका नहीं जुटाए सकती रही, अपना चली अउती बोलौआ दिए। आई बता, सग्गई देवरानी आई ही न उनकी। चलो अच्छा भौजी, कौनो बात नहीं न, गलती होई गई उनसे। तो भौजी चली तो फिर आओ। चलो नंदरानी, अब हमारे ताला वाला दई के। बता, बता भला, एक से एक है नमूना हमरे घर में। आई जेठानी आई तो नहीं सोचती कि ला देवरानीवन के घर में हम चली जाई तो तनिक हमारा पंचन का जीव दूसर होई जात कि हाँ चलो हमार जेठानी हमरे दुआरे आई अपने पावन से, हमार दुआर मुआर मंझाइनी। चली चटकीला भौजी घरे बोलाए लई जाए। चली अब ताला वाला दे दे तो फिर जाई आपन। एक तो हमार मनई ताला जब से टूट गवा है, बनवावे का नाम का नहीं, वही का हाँ, जौन है कि ठोक पीट बजाए के कौनी तना बंद करे का पड़ा था। हमरे बलमवा निठल्ला, दे तल्ला पे पापा मोहाई गए। जाई जल्दी ताला वाला कौनी तना मारी त जाई। चला जल्दी, हमारी नंदरानी बोलौआ दिए गई हैं सबका, जल्दी जौन है सब्जी बन जाए, पूरी छानी भाई। हमरे तो भये नंद लाल हो, चलिया ना ननदिया। हमरे तो भये नंद लाल हो, चलिया ना ननदिया। का बच्ची, दे आई बोलौआ सबका? हाँ भौजी, सबका बोलौआ दे आना, बस सब जनी बस तैयारी समझो बैठी रही, अउती ही वही। बनी गए कि नहीं? बनी गए बच्ची, पूरी देखा छानी लीना है, सब्जी बस चढ़ाए रहन कढ़ैया में, होई जाई देखा तने जने का। हाँ भौजी, काहे ना होई जाई। का रे मोटकी, आय? ई अतनी सही घड़ी लग के पूरी बनी रही, सब्जी बनी रही। हाँ, हाँ, सासू अम्मा, उ दुदरैयन वाली मेहरिया आए रही ना, सब तो सबका दुदरैया पहले चबोउबे, फिर खाना खवाउबे। हाँ अम्मा, हमरे ससुरे में यह रिवाज है कि जौन है कि पहले जौन दुदरैया चबवाई दीनी जाती, जय जनी होती, फिर चाह नाश्ता पानी दे दीन जात, फिर पूरी सब्जी अब्जी खवाई दीन जात है। यह द्याखा नवा रिवाज खोल के बैठ गई नानी होरी। अरे तोहरे ससुरे मा है ना यह रिवाज, हैं? तोहर अपन ससुरे का रिवाज हियाँ काहे के चलावत, खर्चा म खर्चा बढ़ाए है। तब का भई अम्मा, खवावा पियावा मा यहाँ का होई जात है? ई सब रिवाज बच्ची हमरे घर मा नहीं चलत है। आज प्रथा शुरू करिनी, फिर काली कहिहैं जब जब दुदरैया चबवाई जइहैं, हरदम हरदम फिर खवावे का परी। अच्छा ठीक है सासू अम्मा, अब तो बनाइन लीना है, अउरी दई से फिर ना बनउबै। हम पूछे क तुमसे भुलाइन गए ना कि तुमसे पूछी लई। एक से एक नानी होरी रिवाज खोल के बैठी जाती हैं। चना वना मंगाए कि नहीं रे? हाँ सासू अम्मा, चना मंगायन है, लइया मंगायन है, 2 किलो ले मिठाई बर्फी मंगावा है, आ गुड़ मंगावा है। हमरे घरे गुड़ का आ जौन है कि चना का दुदरैया चबवाई जात हरदम हरदम, ई लइया और मिठाई कहाँ से आई गई? यह नवा प्रथा खोल दी है। ए अम्मा, नंदरानी उनके खिया, सबके खिया, गुठला बच्ची खिया ससुरे मा मिठाई दीन जात, एक एक पीस बर्फी, आ जौन लइया दीन जात, थोड़ा सैरियाई जात, सैघर लागत दुदरैयन मइहाँ, त हम कहा ला हमहू मंगाई लई, अब की बिटिया के बाप से कहा ला आ, त ला आए 2 किलो का डिब्बा। हे भगवान, एक से एक नए नए प्रथा चली रही अब हमरे घर मा, बतावा भला, हैं? अरे हमारी पंचन के सास ओरी रहती रही तन वहाँ गुड़, आ वहाँ जौन है कि दुई दी मूठा वहाँ चना धरी देती रही दुदरैयन मइहाँ। अब लइया होई गए, आ मिठाई होई गए, एक से एक प्रथा खोली नहीं नानी होरी, खर्चा मा खर्चा बढ़ाए हैं। जाए दे अम्मा, कौनो बात नहीं ना, अब हमरे पंचन के ससुरे मिठाई सिठाई सब चले लागे। अरे जतने कुछ होई जात तिनी का दुदरैयन मइहाँ द्याखन नीक लागत, सैगर सैगर प्रसाद होई जात, तब तिनी मेहरियन का दियम नीक लागत। आ तोहार जमाना चले गए अम्मा, दुई दी मूठा चनन वाले। अब मनई द्याखत कोच भर भर के प्रसाद जौन है, तब नीक लागत है। सबके घरन मा इतना हमरे ससुरे हुन मा चलत है अब। अरे त बच्ची, गुठली बच्ची, तोहरे ससुरे मा ई रिवाज चलत होई, ई रिवाज हियाँ काहे का, कौन प्रथा जरूरी रहा बताऊ? खर्चा म खर्चा बढ़ाए, इतना लंबा फैमिली परिवार मइहाँ है, कहाँ खर्चा म खर्चा, हमार बेटौना का कतना रुपया खर्चा होइगा होई बेटवा का हमारे। अच्छा ठीक है अम्मा, जौन कहे के होए हमका कह लिए, भौजी का ना कहे कुछ, हमरिन कहे के वजह से भौजी मंगाई लिहिस। अरे गुठला बच्ची, तुम तो रोआवे लागियो। तब का करी भौजी, ना रोई तब, हमरी वजह से तोहू कहिया हल्ला करती हैं अम्मा। चलो अच्छा नानी होरी, अब ज्यादा मुँह पंजीरी हंस ना बना, अब तो जौन करबे भई करबे भई, हमसे बिना पूछे। अब चबुआ दुदरैया, मेहरिया आई गई, दू जनी दुआरे बैठी, छोटकी मंझली चटकिलिया होरी सब, आ जा निखरत जाओ, अब बनाए चुनाए भई हुआ तब। नानी होरी प्रथा खोली ने, नवा नवा रिवाज चलाए हैं। मनई दुदरैया चबुआवत कि मनई देखावा करत है। दुदरैया नहीं चबुआवे, प्रसाद देखावे कि हमरे घर मा इतना प्रसाद बटी रहा। आई हाँ बहिनी होरी, एक हमरे पंचन के घर मा मैं बुढ़ीवा चबुआवत रही, तब दुई दी मूठी चना, वहाँ थोड़ा थोड़ा गुड़ धई दियात रही। अब आजकल के पतोहिया बिटियन मइहाँ फैशनन मइहाँ चूर है, प्रसादम फैशन चढ़ा है, मिठाई चाहिए गुड़ के बदली। अरे रहे दे सासू अम्मा, तुमहू, तुम्हरी वजह से देखा गुठला बच्ची बिचरिया रोआवे लागी। हे गुठला बच्ची, अम्मा क तो आदत ही नहीं है चिल्लाए के सासू अम्मा का, हमका कौनो फर्क नहीं पड़त है। हे भौजी, हमरी वजह से तुमहू का हल्ला मिल गई, यही खातिर नहीं थोड़ा दुखी होई गए नहीं, इमोशनल होई गए नहीं। अरे भक्तू बहिनी नंदरानी, हमार पंचन के तो रोज का आदत ही नहीं आए सासू अम्मा का जौन है कि बातें सुनाई का, एक कान से सुनी थी, एक कान से निखारी दई था। हाँ, जब से हमारे बियाह भवा यह तो चलत ही घर मा। मझली भौजी के साड़ी नीक लागत है, भैया लाए रहे बम्बई से। भैया तो तोहरे बड़े लावइन ला कि हमार भैया लावा रहे, हमार भैया रहा तो वहाँ दिल्ली मइहाँ, तो लइके आवा रहे, 5000 का पूरे आए बनारसी साड़ी। इतना महंगा महंगा सामान लावत है, इतना महंग महंग स्नो पाउडर, क्रीम, साड़ी हमरी खातिन। अब का करी, अपने नैहरे का अकेली, हमार भैया बहुत मोहात है हमका। अरे वाह भौजी, भैया हुए तो यही तरीके हुए सब कई। जा मंझिला, काहे झूठी बोलतू है? आई, अब पछले साल जौन है मंझिला, उ चार पांच साड़ी बनारसी लइके आए हैं, हमका देखउतू रही। तोहार भैया नहीं तो सब लावत है, मंझिला उ लइके आवत है, नाव लगउतू अपने भैया का। का हो छोटका, लड़ासी हो का हमसे? ए बच्ची, अब दुदरैया के माहौल पूजा पाठ मइहाँ लड़त न जाओ। उ देखा शौक सिंगार का सब सामान रखी है, बिंदी विंदी लगावत जाओ, तेल लगाओ, नखुनी लगाओ। आजकल तो भैया पूरा मेकअप चलत है दुदरैयन मइहाँ, लाली लिपस्टिक सब चीज धरा है, कंघा बार झारा, आ जइका जौन तरह का डिजाइनर बिंदी लगाओ के डिजाइनर लगाओ, सिंपलवा लगाओ के सिंपलवा लगाओ। आज हमरे दुदरैयन मइहाँ विदेशी पतवाह बैठी है। हम कहा शिव कुमार की दुल्हनी को बुलाए लाई, यहाँ सब बियाह भवा भैया, जौन है कि गुजरात वाली बहुरिया है बैठी, पीले पीले बार रंगाए कहीं नहीं है। अब क्या करूं मैं फिर, आप लोग बुलाई हो तो चली आई हूँ, बाकी मेरी गुजरात में ऐसी पूजा होती ही नहीं है। नहीं भौजी, भले चली आई, अब हमरे पंचन के गांव देश के तो द्याखा पूजा पाठ है, इसीलिए तो मेरी सासू मम्मी ने बोला कि जाओ देखो सीखो कैसे होता है हमारे गांव में सब पूजा पाठ। और का, यह पूजा पाठ दुदरैयन वाली सबसे इम्पोर्टेंट मानी जात है बहिनी। ओ आई सी, मुझे नहीं पता था। चटकीला बच्ची काहे मुंह बनाए बैठी है? का भा चटकीला भौजी, कौनो दिक्कत परेशानी है? नाही, हमका कौनो दिक्कत परेशानी नहीं, कही थी कि टिकट टाकत जा, पूजा पाती करत जा, अबे हमका लइके जाए का अपनी छगड़ी। इनकी छगड़ी पहले एक रोज ना चराई है, आए खवाए पियाए दिया है तो का होई जाई? ये छोटका, छगड़िन का तो रोजे चरावे के परत, घर में थ्वारे घास पतेरी धरी रहत, तुम घर में खवाए दियो, घर में थ्वारे वे चरी हैं। चलो अच्छा बहिनी होरी, करत जा पूजा पाठ, कहू का ब्यार न हुए, काहे का ब्यार हुए। देखा हम ढोलक वोलक लइके बैठी हन, केहू जनी किस्सा कहानी सुनावत जाओ, केहू जनी अवसान मैया का गौनई गावत जा, हम बजाइत है। पहले मेकअप वेकअप कर लिया सब जनी भाई, लिपस्टिक आ नखुनी बुंदी उंदी लगाई लिया सब जनी, आ इनका दई दिया विदेशी पतवाह का। हाँ ले, सब जनी बुंदी लगाए लीन, सब जनी नखुनी लगाए लीन, तेल लगाए लीन। अब सेंदूर रही गवा त सेंदूर त गौरिन मइहाँ टिक टाक के लगावा जाई का नहीं बड़की भौजी? हाँ, सेंदूर त अबे टिक टाक के लगावा जाई, सब मेकअप होई गवा है। अब पूजा पाठ करे के बाद सब जनी अपन अपन सेंदूर भर लिहा। वैसे बड़की जीजी हमरे हियाँ लगाई लिया था सबको, जौन पहले से लगाए रहा थी, लगाइन रहा थी, जौन है फिर गौरी माँ के लई लीन जात है। तो बार बार धोए के आई हैं सब जनी, तो का बहिने कहाँ लगाए हैं, अब गौरी माँ के लगावत जाए सब जनी। चलो भाई, किस्सा कहानी कहा जाओ, हमहू कहिया छगड़ी लइके जाए के ब्यार होती। हमार तो आवे का मन ही नहीं रहा, मुला हम कहा कि अब संझा का हम हाँ हो भरी दीना है। अरे चटकीला भौजी, अभी तो नहीं कहा जा दुदरैया, तो अवसान मैया का जौन है बड़ी भाग्य से पूजा पाठ करे का मिला था, सबका नसीब में नहीं हुआ था। ओ ऐसा है? हाँ विदेशी भौजी, ऐसे ही बात है, सबका जौन नसीब नहीं हुआ था ये बीत का पूजा पाठ। चलो बड़की जीजी, तुमहिन सुनाओ, फिर शुरू करो, हमका तो उतना ही नहीं कुछ। भौजी तुमहिन सुना, ढोलक वोलक लिहे बैठी है, हाँ, चाहे किस्सा कहानी सुनाए या चाहे गौनई गाए। नहीं नहीं, किस्सा कहानी मजा नहीं आवत, गौनई गाओ, अवसान मैया के वही में ज्यादा मजा आवत, सब जनी गवाई लिया है बारी बारी से। जाओ कहे कोई फटाफट कहत गावत जाओ भाई, चटकीला बच्ची कहिया बहुत ब्यार हुआ था, जल्दी करत जाओ। चलो अच्छा, हम गावत जाइत, गवाए सब जनी। हाँ बड़कई जीजी बिल्कुल। बोलो अवसान माई की जय। सचे कई दा सपनवा अवसान माई, सचे कई दा सपनवा अवसान माई, हो सचे कई दा सपनवा अवसान माई। मांग सिंदुरवा अमर कई दिहलू, मांग सिंदुरवा अमर कई दिहलू, मांग सिंदुरवा अमर कई दिहलू। ओ जियई हमरो सजनवा अवसान माई, जियई हमरो सजनवा अवसान माई। सचे कई दा सपनवा अवसान माई। हंसी खुशी गूंजै किलकारी, हंसी खुशी गूंजै किलकारी, हंसी खुशी गूंजै किलकारी। हो लाल खेलै अंगनवा अवसान माई, सचे कई दा सपनवा अवसान माई। लाल खेलै अंगनवा अवसान माई। बोलो अवसान मैया की जय। भिखिया मांगी मोरी मैया अरज करी, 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 भिखिया मांगी मोरी मैया अरज करी। ससुर म पिया जी की लंबी उमरिया, ससुर म पिया जी की लंबी उमरिया, ससुर म पिया जी की लंबी उमरिया, नैहर मा जियई भैया अरज करी, नैहर मा जियई भैया अरज करी। भिखिया मांगो मोरी मैया अरज करी। ससुरे बढ़े खूब धन दौलतिया, ससुरे बढ़े खूब धन दौलतिया, ससुरे बढ़े खूब धन दौलतिया, नैहर बीर की कमैया अरज करी, नैहर बीर की कमैया अरज करी। भिखिया मांगो मोरी मैया अरज करी, भिखिया मांगो मोरी मैया अरज करी। बोलो अवसान मैया की जय हो। चलो बच्ची, दुई गौनई गाय दीन अवसान मैया की, अब जौन है टीका टाकत जा। अरे भौजी, जब दुई ठई गाय दिए, तिसरकई पूरा कई दियो। हाँ, जाने दुई खाली नहीं गावा जात है। हाँ, तीन तो पूरा करो, या तो पाँच या तो सात। लियो, ई तो बढ़ावते जाती गुठला बच्ची। यहाँ तोहरे ससुरे में प्रथा है का बहिनी? जौन जौन तुम प्रथा बताए अब की अवसान मैया मैया सब प्रथा अब की हम तुम्हरे ससुरेन वाली लगाई डारा, यही सासू अम्मा से हम हल्ला पाए गए ना। अरे भौजी, अरे छोड़ो ना अम्मा का बात है। हाँ, हमरे ससुरे में यही प्रथा है, या तो तीन, या तो पाँच, या तो सात, जौन है कि अवसान मैया के गाना हुआँ थी देवी गीत। हाँ। तो बच्ची होरी तुमहिन अपने ससुरे वाली गाई दिया गुठला बच्ची। चला भौजी, अच्छा जौन हम अपने ससुरे में गाई थे वहीं गाए दई थे। हो बिनती है, बिनती है माँ दया बनाए रखना, बिनती है, बिनती है, बिनती है माँ दया बनाए रखना, बिनती है, बिनती है, बिनती है माँ दया बनाए रखना, बिनती है। जैसे माँ तेरा ये दीपक जले है, जैसे माँ तेरा ये दीपक जले है, जैसे माँ तेरा ये दीपक जले है, हो जीवन की ज्योति जलाए रखना, बिनती है, बिनती है, बिनती है माँ दया बनाए रखना, बिनती है। जैसे माँ मंदिर तुम्हारा सजा है, जैसे माँ मंदिर तुम्हारा सजा है, हाँ, जैसे माँ मंदिर तुम्हारा सजा है, मेरी भी दुनिया सजाए रखना, बिनती है, मेरी भी दुनिया सजाए रखना, बिनती है, हो बिनती है, बिनती है माँ दया बनाए रखना, बिनती है, बिनती है, बिनती है माँ दया बनाए रखना, बिनती है। जैसे माँ सिंगार तू रोज करती, जैसे माँ सिंगार तू रोज करती, हाँ, जैसे माँ सिंगार तू रोज करती, मेरा भी सौभाग्य बनाए रखना, बिनती है, मेरा भी सौभाग्य बनाए रखना, बिनती है, हो बिनती है, बिनती है माँ दया बनाए रखना, बिनती है, बिनती है माँ दया बनाए रखना, बिनती है। बोलो अवसानी मैया की जय। अरे वाह, हमार गुठला बच्ची कितनी बढ़िया अवसानी मैया के गौनई गाइन, बहुत अच्छी लागी हमका तो, एकदम सीखी गाइन, एकदम बहुत नीकी लागी। चला भौजी, टीका टाका जाए। ए गुठला बच्ची, जब गौबा भई एक ठे तो जोड़ा मिलाई दी, तोहारी गौनई हमका बड़ी नीकी लागी। अउ का गुठला बच्ची, कौन रोज रोज अउतु है तुम? गाय दिया गुठला बच्ची, एक ठे अउ सुनाई दे, जोड़ा तो मिलाई दिया कम से कम। अब सब कहू कहा तो गायन दियो। अरे भौजी होरी, हम तो एक ठे सुनाई दीना रहा है। नहीं, नहीं, हमरे गाँव के प्रथा है कि जे कहू एक गौनई गावत है, हमरे गाँव के रिवाज है कि डबल जोड़ा मिलावे का परत है। अरे भौजी, तुम तो हमारी बात हमहिन पहिया का से दिहो। चलो अच्छा गाइत है। बनाए रखना माँ, बनाए रखना, बनाए रखना माँ, बनाए रखना, हमें हरदम सुहागन बनाए रखना। बनाए रखना माँ, बनाए रखना, हमें हरदम सुहागन बनाए रखना। मांग का सिंदूर, माथे की बिंदिया, मांग का सिंदूर, माथे की बिंदिया, मांग का सिंदूर। बहुत नीक गवनई लागी यह वाली। चलो भाई, अब गाए बजाए लीनी गवा, हम टीका टाका जाए, तनी गौरी औरी टीक के सिंदूर लगावा जाए सब जनी छूछे अबई। हाँ तो चलो टीक टाक के सिंदूर लगाई लियो अच्छा सब जनी। बड़की जिज्जी, बड़ा गाढ़ गाढ़ सिंदूर लाल लाल मंगायो, कहाँ से मंगायो रहा? हे छोटकऊ, गंगा नहाने के सेंदुर हुआ है, गंगा नहाने में यहाँ असली सेंदुर मिलत है। हियाँ तो सब अबीर गुलाल गबड़े रहा, देखो कत्ता नीक लागत, लाल लाल एकदम है, सबके चमकी रहा। हाँ भौजी, थोड़ा ज्यादा हुआ तो हमहू का दे दिहा, ससुरे लिहे जाब। सैगल लक्का लान है बहिनी, आधा किलो ले लिहे जायो। चलो अब तो टीक टाक ही गई, पूजा पाठ होई गए, गोड़ दबाई कर भाई, अवसान मैया की जय। चलो बहिनी, पूंज पांज लियो, पूंज पांज के फिर अपन पूड़ी सब्जी बनान है, खाए लिहो, प्रसाद हुआ है तो फिर जावत जाए सब जनी। जौनी तना अवसान मैया हमरे सबके मनोकामना पूरी करिन, वही तना सबके जतने भैया बहिनी होरी देखत हुए सबके अवसान मैया मनोकामना पूरी करें, सब हर घर परिवार खुश रहें, खुशहाल करें। अवसान मैया सबका यह हमें पूरी यूट्यूब फैमिली का भी आशीर्वाद दे दिहो। आज बेफा आए रहा तो आज चबवाई लीना है, दुदरैया छुट्टी पावा है, नंदा रानी हमारी रही। भैया बहिनी होरी, यही के साथ हमारी अवसान मैया का जौन है कि वीडियो समाप्त हुई है। आप लोगन के कैसी लगी? आप लोगन के गाँवन में यहाँ अवसान मैया, दुदरैया मैया चबवाई जाती हैं, पूजा करी जात कि नहीं, जरूर कमेंट करके आप लोग बतावत जाए। और दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिहो आप सभी लोग। हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का सब्सक्राइब कर लिहो, वीडियो का लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए बहिनी भैया होरी, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय, जय अवसानी मैया।